तो एकर मतलब भौजी तू बतिया मनबू नाई? नाई मानब तो नाई मानब, जाने कि नाई। हम इतना काम नाई कर पाए, बोझ भर कपड़ा धो तो कनिहा पिराए लागत है, ओकर बाद फिर बैठे मने नहीं करत कि बैठी। नरदहे भैया, काहे इतना खपड़ी चढ़ावा भौजी का? हाँ, काहे नहीं समझाए पावत हो? मने टांड़िया बन गया है, बढ़िया टांड़े खड़ी होई के बनावे। काहे बाबू, काहे समझाई? बता दो, काहे हम समझाई? हाँ? अरे हो लोई, कौन बात है भाई, मेहरारू गलती करे, इतना हर हट बच जाती रहे, तो कौन मर्द नहीं अपने मेहरारू डांटा था? हमरे मर्दू का तू फोरो ना का पहले बता दिया था, हाँ? तू आपन मेहरारू भेज दियल करत हरदम नैहरे। हाँ, चार दिन हिया तो चार दिन हुआ, तो कौन सा यहाँ रह के नहीं तार दियल करत ही? भूखन मरी था, भूखन। हाँ, तो जा अपन मेहरारू ले आओ और बनावा खावा। कोयली भौजी ना, तहार इज्जत देख लियो कहाँ तक जाई, भीख मांगे परी तुम्हारी घर ही। मने हमार मेहरारू चली गई नैहरे, होली वोली मना के चली आवे, तो का तहार मूड़ पिरात है? कम से कम चली गई, बस जाए दो, त्योहार है, त्योहार में क्यों जात है मेहरारू लावे? तू अपने मेहरारू के होलिया देखा था, हमार होलिया ना देखा था आज तक। बोला भाई हम अपने नैहरे होली कबो मनैले नाही कि चली जाई। तो मने भूखन मरी आज मने चूल्हा नेवार करे हूँ। हाँ, नाई बनी तो नाई बनी, हम भी अमत कई लिहा हो। दही जमा डारे है, भेली धरे है, चूरा, अब दही चूरा मार दिया। रहो, ऐसा नाई ठिकाई मामला, तू बढ़त चली जात हो। देखियो, गए, अब्बा जइहे खेते, हमें कुल मालूम है। अब्बा जाए के वहीं बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अब पप्पा, पप्पा सब गए हैं खेतों करिया, वहीं जइहे उनके लोग के काने भरी हैं। इनका यह काम है। और तू देख लियो, तू पलझे वलझे ना उनके लोग के कहे में आयो ना, बता देते, हमार परेशानी देखा कर, हम कितना मेहनत करी था। तू मरद नाई, तू बैल हो, अकिल बुद्धि तोहरे नाई है। अरे तो अकिलिया बुद्धि तू देत नाई हो, जब हमरे नाई है, तो टेंशन ना लियो, हम तोहरे वाली करब। मने हमरे मेहरारू कुछ हो जाए तो कहूँ मेहरारू कामे आई? अबहीं ऐसे पिछले साल हमसे तुमसे लड़ाई झगड़ा भय रहा, तू हमसे रिसिया चला गए रहो बम्बई कमाए, और जवन कमाई के देत रहो बप्पा खातम, एक चिनिया, एक चवन्निया के कहे तरस जाई, और ऐसे जात के चप्पलवा उपला टूटा रहे, चप्पलवा नहीं क्यों बनवा दे हो कि जा बाजार सिवाए लावा। बताओ, साल भर बम्बई जा कमाए के हम रुपया भेजी, हम परिवार चलावत रहे इतना लम्बा। उहे, उहे, उहे सब चाहत है कि फिर से तू जाओ कमा। और इनका मेहरारू यही घर में नौकर बनी के और डुडुआए और करे, हमन नुकरानी बनावा चाहती, नुकरानी। कुछ नहीं, हम साल भर परिवारी चलाए रहन, खर्चा देखे रहन, यह तो सब जानत है, हमहू जानी थे इनके लोग का मनसुआ कि मने ये चला जाए कमाए और कमाई के और दिया यही घर में सबका खर्चा चलाए आराम से। हम एक साल कमाए के खवाए है, इनके चिरकहू सार मुँहा बाय रहत है, बिहऊ नहीं के, अपने वही सरियावा से पटवाए के अगर बिहवा ना करवा दी तो सारे रड़ुए रहता है, इनके बगलन से बात आते सगे भाई हुआ कि दुश्मन हुआ। आपन मेहरारू नैहरे भेज दिया था, आय, घूम घुमा हरदम नैहरे रहा छी, खटा तू ही हुए घर में, चाहे थोर करो चाहे ढेर करो, कम से कम बैठ के तो ना ना खाती हूँ। हाँ, हाँ, ऐसे लाइन पर रहो, तनिको डगमगाए ना पायो। हम बहुत सुधार चुके हैं तुम्हें। अब तू अपने राही से बिछलायो उछलायो ना कि बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, अपने दादा परदादा के कहे माई जा। नहीं, हमारे जाने मन जाने जिगर, तुमसे बड़ा तो गुरु क्यों हइये ना है धरती। हम तो कही था, कहूँ छोट मोट काम पकड़ लियो, और नहीं तो कि तो ना ट्यूशन पढ़ाओ लड़कन का हो, ट्यूशन, ट्यूशन पढ़ाओ, वही ट्यूशनवा से जौन पैसवा निकले, थोड़ा बहुत हमहू दे दियल करो, धरे रहा करी मरे जियत तो। ए यार, तू निहायत बौरी हो, ट्यूशन, ट्यूशन करे हो। मने ई बताओ कि हम कै तक पढ़े जो ट्यूशन पढ़ाए पाइब हो? आजकल के लड़कन का क्यों ट्यूशन नाई पढ़ाए पाई, जानो कि नाई? बहुत महंग, महंग, महंग कही था। देखत हो, कहत तो हमरे ढंगे नाई है। मने बताओ, कितना कठिन हो गया आजकल का पढ़ाई, वो किताबिया हम समझ पाए? हमरे जमाना में हुआ ज्यादा हिंदी चलत रहा। ऐसन बात ना बोलो यार कि अपने ही माया जाल में हम फंस जाई। मने हम ट्यूशन पढ़ावे लायक है, हाँ? जो ट्यूशनवा, ट्यूशनवा करे हो। तब ट्यूशन नहीं पढ़ा पाए, तब का करबो? हाँ? तोहरे लायक ट्यूशनवा नहीं बना है, तो अपने लायक कोनो कामे सोच लियो। हे, सबसे सही तो यह रही तोहरे लिए, जाओ सुतरी ले आओ, सुज्जा ले आओ, जानियो, और रोटिया पहिया घर से बोरा उठाए ले जाओ, और वही चप्पल सियो हो। अच्छा, मने 50-60 बीघा हमरे खानदान में खेत है, हाँ? और इतना लंबी परिवारी है हमार, यह जवरों में हमरे लोग के घर का नाव चलत है, और हम चली रोडे पर बैठ के जूता चप्पल सी, कहाँ से तू सोच लियो? अरे, सबसे सहला काम सोचे है, तोहरे दिमागे में ऐसे गोह घोरा है। नहीं तो हम तुहा कत्ती उनाए हो जाबे कि तू जौने कह दो तौने हम कही। चलो, पारिवारिक मसला है, ओका कुल कहत हो तो कुल हमरे समझ में आवत है कि चलो भाई, हमार मेहरारू को मेहरारू बात माने के चाही, मान जाई। लेकिन ई तहार कमवा हमरे समझ में ना आवत है। मने बताओ, तू अभी है कुल हमसे करैबू, हम चली सबका जूता चप्पल पालिश करी उसी। सारे कितना ठाट बाट से हम रही था घरे। अरे बूट पलिसवा लई हो क्या? अब मारी एक दाई हाथ मार के चमका देते, चमकत लपा लप। और तोहरे लगे कुल आवता है। मान जाओ, कम लागत में बढ़िया काम बा, एक दाई बोरियो, करिका करिखवा। अब कयो मनइन के जूता पेंट कर दियो। तुम्हें बहुत डर है ना कि सब चीन्ह जाई, मुँह में माकस लगा लियो, जानियो, वह मकसवा लगा लियो जौन कोरोना महिया चला रहा। अब अखिया महिया लगा लियो बड़ा बड़ा चश्मा, क्यों ना चिन्ही है। और तनी भर नटिया बैठा के बोलियो, और नहीं को जान पाई के हुए। लागत है तू अपन खैनिया सुपरवा गुला जौन कुल करत रहो का छोड़ी नाई। तू सोचत हो जब पैसा नाई रही तो कहाँ संभल पूरा होई? हे भैया, बीती बात उखाड़े हो ना, नहीं बा हमार तहार बाजी जाई। जानो कि नाई, वो कुल हम भूल चुके हैं, हंसवावत हो कि खाए लागी नहीं? है नहीं तो, बैठे बैठे ठेवनी हुआसत है, बीती बात हंसवावत हो। अच्छा ठीक है, छोड़ो ई कुल बात, पहले ई बताओ कि मने हमहूँ ऐसे कुर्छ के मरी, हैं, कि कुछ देबू तड़ी टापड़ी धरे हुए और खाई जांगर लागे यार, काव करे का, काव नाई करे का, हम सोचे है थोड़ बहुत कहूँ कुछ कोनो काम धंधा देख ली तहीं कहूँ, कुछ नहीं तो दिन भर का 200-300 कमाए लाइब। अरे दिना भर जो 300 कमा लेबो तो 9000 हो जाई महीनवा में। हाँ तो कहूँ ऐसे हम देख ली था आधा घंटा करे वाला। वकील तो मारे जिद के हम कुछ बनाए नाई हैं। तब? तब का? तब लई आई था दहिया जमाई दे रहे हो। अब भेलिया फोरी के और चुरवा तुहू मुकुराई लो हाली हाली। झट सती मसक के अब पेट भर लियो। भरा भर चूरा फूलत है पेटे महिया। भूख ना लगी दिन भर। जा थाली से लई आई था ना तो केहू आई परी तो चुरो जो दहिया में भंड हो जाई। हाँ तो जाओ जल्दी ले आओ। ठीक है, लेकिन तो हम बड़ा टेंशन में दावत है कि कहूँ ऐसा ना हो तो अपने घर परिवार के कहे सुने में आई जा तब फिर हमारे को बात ना मानो। नाई आई यार, तू ओकर टेंशन ना लियो। अब हम होशियार हो चुका है। ठीक है, तो जात है। हाँ? तब फिर से वह कलह पसारे ही। दादा, हम तो इतना इतना चिपरी ऊँच का छापेन। और वह एक झउआ और किनारे यहीं धरे है, सोचे रहन वो उठा उठा झउआ भरी तो फिर बैठ के छापी। और हम तो अगोरी थे कि अब बना खाए के कोयली आई पकड़ाए दी हाली हाली तो और हो जाए, जब ज्यादा ऊँचे पहुँच जाबे छापत छापत तो अब केहू के हमें सहारा चाही कि केहू पकड़ावे नीचे से कंडवा। अब हम ऐसे थोड़ो कह पाए कि ऊपर पहुँच पाए, अभी तो बैठ के छापी था। तहाँ कोयली का आवे के कहे हो खानवे नहीं बनाई ही। का करी, मझिलकी काकी तो नैहरे चली गई, और अरते बिरते हमरे मुइलू जो रही तो खाना पानी बनावत रही कि नहीं बनावत रही रे छोटकी काकी? अच्छा तो बताओ, हमार मेहररुआ खाना नहीं बनावत रही? कहा थी तहार मेहरारू मौज करे थी, 4 दिन हियाँ 4 दिन नैहरे पठे दिया लो, रहबे नहीं करे। और होत मेहररुआ तो हमसे खाना मांगित, हैं? तब जा बाबू अपन मेहरारू ले आला। हमरे लोग दादा खेते बारी में इतना काम करी थे, खाए बिना मरब नाई कि घरे पतोह होए उनके लोग खाना बनावे। अरे तो सुन छोटकी काकी, हमरे गलतियां नाई है रे। जब वो चली गई नैहरे, वो कहा थी जब से ब्याह भा हम कब्बो आपन होली नैहरे नाई मनाए, तो अब रुक जाओ, होलिया बाद आवे दियो। तब कैसे ना बात मान जाए, बता तही, इतनी सोझो ना हमार मेहररुआ बा। आई तो वो हमसे लड़ी कि त्योहार में बुला लियो, हम वहाँ त्योहार मनाई रहन। अरे दादा, जवन सुख अपने जमाना में भोग लियो, उ सुख पतोहे तोहे राजम नाई मिली। यह मनसूबम केहू ना रहे कि पतोहे रहिया लगे और सेवा करिया। अरे छोटकी काकी, जौन बतिया मझिलकी काकी कहा ली, उहे तहूँ कहा ले। तोहरे लोग टेंशन ना लियो, हम चिरकाहे वही चिरकाहे, हम ये हमें नाई करबे नरदा है भैया घर। हम आपन मेहरारू हियाँ छोड़ के तब जाब कमाए कि जौन तोहरे लोग का सेवा पाती कराए, हम नाई साथ में लेके चला जाब। अरे अच्छा, उ तो हुआ का तो पता ही, ले जाबो कि नाई? चल ना, चल छोटकी काकी तहीं बोल दे, के जाने मने उठ के एक और बनाई दे, तो पेट भर जाए। देखते हड्डी होई गई जब से मेहरारू गा हमार। चलो, कहब काहे कोनो न डरात है का? आही सुख भोगा हियाँ राज रानी बने, हुआँ गल्ली गल्ली भैंस नहवावत रही, पोखरा में खेत में काम करत रही, हमरे घरे आके खाली खाना बनावत है, बेकार लागत हो, उहो नहीं कर सकत ही। चलो, कहबे कैसे नहीं? कहब तो। अब आ गया, झउआ वहीं रहे दे, अब फिर आइब हम। ई तू का करती हो? मने बताओ, आज खाना पानी नाई बनी का? हैं? नाई बनी तो नाई बनी, हमहू मनई होई, हम कुछ नाई कर पाई। अच्छा, रहो तब तू नाई कर पाइबू, तो ई का तू चुरवा भेलिया कुल लइके बैठी है हो? नाई कर पाइबू, तो हियाँ ला, हियाँ से भेली फोरो, एक चिरकहवा का दियो, एक टुका भेली और चूरा, हम दो भेली चूरा, दहिया जमावा रहा, लाओ दे दही चूरा खाई ली। मने इतना मरी चाहे खेतवन में हमरे लोग और खाए बिना मरी। हाँ, लाओ चुरवे दही भेली दे दो, खा ली। ई कुल कुछ ना है, नहीं तो चूरा भेली के कुछ नहीं मिली। जानो कि नहीं, हम फटका बेचारा इतना बढ़िया ओकरे है, अब का बोले भेली फोरी के हम जाता है अपना खाए। बांट दे बटई भरे कोई। अच्छा, नरधावा नहीं कुछ बोला है? हाँ? ओकरे तो चूरा दही नीक नहीं लागत। काव खाई तार मर्दा? ए छोटकी काकी, तनी सुन। हाँ, का? करे छोटकी काकी, हम यह कही थे, नरदाहे भैया कब से चूरा दही भेली नीक लागे लाग रहे, वो तो छुअत नाई रहे। नाई छुअत रहे, अब छुई है। मेहरारू के राजी कुल सब छुए लागत है, जब बियाह गौन हो जाता तो सब सुधर जात है, महुरो मिठाए लागत है। जेका चूरा दही खाए के शौक हो, ते साँझे का अपन अपन संती दूध पिए ना। हम नाई पिए रहन दूध, तब अपन दहिया जमाए रहा। और जेका शौक हो, ते अपन दूध ना पिए, तो एक ठो बड़के भगोनवा महिया जमा दिया करी, अपन सब खाए। और जेका भेली खाए के शौक हो, ते अपन अलगे अलगे मंगा मंगा के 1 किलो धई ले। हम 1 किलो ले चूरा, 1 किलो ले भेली, और का बोले, हमरे मर्द संती जौन दूध मिला रहा, वो जमा दिए रहा। हम कुल आपन ही कुल हमरे ब्योंते खुए, हम अपने ब्योंते में से नाई कहू दे। चल रे भैया, ई तो ऐसन कुल माजरा देखात है कि मन कहत है घर में बांटे हो जाए। हाँ, सही कहे, सही कहे छोटकी काकी, बांट हो जाए तब मजा आई। और चलो ऐसे ना सुधरे हैं, चलो खेते चलो तो, चलो अपने मर्दू से पहले हम कही, वो ढेर बढ़ा है, कब्बो सुना ना चाहता कोयला के गलती। हे अब छोटकी काकी, कोयला वाला ना कहो, सीधे कोयली देवी कहो, हाँ, टेढ़ टपाट ना लिहो। चल, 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 चल छोटकी काकी, वहीं बड़की माई है। हाँ, चल, बड़की जीजी वहीं तो ठीक बा, चल। आ भाई बाबू। हाँ, हाँ, चल आइत। हाँ, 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 यहाँ पर तो जैसे सब हम उजार दी। लड़ाई झगड़ा करे में मस्त ही, और इतना नाई बता पावत ही कि अगर दिन में 12 बजे से लेकर 1 बजे तक एको वीडियो ना आवे, तो रात में 7 बजे से लेकर 8 बजे तक जरूर चेक कर लिया करो सब जने। केहू का इतना नाई बता पाई, खाली बस हमारी ईर्खा दाजी में चूर है घर भर। पेट भरी गए। चूरा दहु सरपोटन, आज दहिया तनी खट्टा हो गया। अब ऐसन कुछ कोशिश करब कि तनिका भर जुअरन छोड़ी जने खट्टा ना होए पावे। अब मंगा ली 2 किलो चूरा है और आधा किलो और भेली। अब फोड़ के भेली आधा लियो चूरवा फटक के कि जौने दिन करकच हुए, चूरा दहु मसक्का दोनों परानी सूत जाई। हाँ, नहीं तो खांची भर परिवार में माई दादा बियाह कई दिए रहे, तो किए कई कई काम मरे, कहियो ना आराम मिला। अब बीचे बीचे में कहियो कोई भूख हड़ताल करे, बस चूरा दही लपकप। जा ये तू दखिनहा, तू तो जौन जौन मेर का बात कही सुनावती हो। हम तो निहाल होई गए, ये तोहरे मर्दू से झिंगुर बाऊ से कही था कि वह देखो दखिनहा आवत ही बाल्टी ली हैं, और कुछ लोग तो वहीं अब पानी पिया जाई, तब और करा जाई। हाँ, मने बताओ, अइबो केहू तो छुच्छा खाली तू बाल्टी में पानी लई आई, और वो छोटकी बाल्टिया, जौन दुधवा दुही जात है। अरे तो का मने हाथी वाथी होई गा हो का कि कुआं भर पानी पी डरते हो तू? अब जब कोयली इतना दिमागवा खराब करे बाय घरा, तो नाई सूझा कि एक टुका भेली धरे, भेली ना, अरे दादा भेली मुँह से निकल गया। अरे भेलिया 1 किलौआ ले पूरा लइके बैठी बा, कहा थी अपने ब्योंते मंगाए रहन, एमे में से एक टुका नाई केहू दिया, ना वो भेलिया फोड़ के पनिया लइबे रहन। कुल मिला जुला के वो बहुत बढ़ी गई ही, और वन्हे दियो बाँट, अब बाँट देबो तो उनका हुआँ साजे ठिकाने जब खाए बिना मरी हैं। करे बड़की माई कोनो ब्याजा कही थे रे? का बताई भौजी, देखत हूँ, यह तुमसे कही थे कि जाई थे चार मेढ़ौरी और बनाई ली, ओकरे बाद चलो घरे, भौजी, वो खाना खाए के फिर आई थे। हाँ, हम कहन अब कि हंसिया ले आइबे का कुछ छपक डारब, लमेरा जाम है। हियाँ खरे खनवन बना है। आ जीजी चलो, चलो घरे चलो, वो बहुत मनबढ़ होई गई। जानियो, अब जौन कुछ करे खो सॉल्यूशन तौन अपन वही बांटे बखरा ना हुआ कइलियो। सही कहा था। हम बाऊ, हम कोयलक किनारे ना जावे अभी, पान पुकार सुरती कुल ऐनी खैनी खाट पकड़ी गई, और गए उनके नैहरे से। अब पहले तो नरधावा झगड़ा कइके गई तो कैसे मना दना कला रहन, दोबारा खैनी खाए सीख ली, लेकिन उल्टा पटक आन उनके घरे। अब जब पटकि आयन, तो एकर गोरहरका बबवा का कहा था, सुधर जाई, तो हम भेज देब। हो या सुधरी हैं, हमें तो नाहीं लगत है एको परसेंट या सुधरी हैं, एको परसेंटवा नाहीं सुधरी हैं। अरे वो कुल खाती हुई उरती सुरती ऐनी खैनी चोरी चोरी, अब के लइया हुई पकटिया पाकिट बाकस में धरे हुई अपने। कुछ हुए से तोहरे लोग से कौन मतलब है? खाती हुई तो खाती हुई, खइहैं तो अपने का कि आने का, अपने भोगिहैं। बस यह है कि पतुआ हुआ, पतुआ है कराही रहा, कम से कम दुई कौर खानवा तो बनावा। अरे वो नाहीं जनते हो काका, अरे छोटके काका सुनो हमार बात, वो हमरे झाने ज्यादा बौरान ही, कहा थी तो अपने मेहरारू मौज करावा लो, चार दिन ससुरे रहा थी तो चार दिन नैहरे। अभी ऑफिस का मामला तू जानो और नरदाहे जाना, हम्मे यह कुल से मतलब ना है कि केकर मेहरारू ढेर नैहरे रहा थी, केकर मेहरारू कम। बस यह चाही था, यह जानी था कि जे क्यों रहे, ते हमरे लोग भाई खेते बारी में काम करे वाला मनई होई, या को चाही खाना। हाँ, ओहो ना दे पावे टाइम से। तो चलते ना जिज्जी, कही तो है। चलो, चलो समझाओ। हाँ, मैं अभी हम नाहीं बाजब, बाजब, कतई नाहीं बाजब, उनके जौन गोरहरकू बाबा रहे, उनके नैहरे कहे रहे सुधर जाई। वो सुधार के भेजे हैं, देखो, आए तनको सुधार। हम बाऊ, हम अब, वह कुल में हम अब कतई नाहीं, अब जाओ तू निपटारा कराओ दखिना। एक दाईं, दुई दाईं तुहू करा लेबू तो जानी जाबू कि कैसन ही कोइली। नीक बा दादा, ललकी है बीच में नैहरे डोल गई। और हमरो मेहररुआ, ई तो कहो दाव से चली गई, नाहीं तो कुल नीक लागत। आ लागे का दादा, ओकर हाल हम जानी था, हम कोइली के बारे में अब नाहीं हम बोला बोला। जाए अपन अब की दखिनहा निपटारा करावे। हे तो चलो हो ना, चलते हो नहीं भला भाई, चलो कुछ समझाओ, किया जाना दादा, काका कुकी लगबे करो उनके ससुर बतिये माने। अरे जब वो बड़के भैया भौजी बात नहीं मानी तो हमार का मानी, चलो अच्छा देखी था। हाँ दादा जाओ सब। का हो, मने मामला कुछ शांत वांत है? हाँ, खानवा खाए आए रही हुई छोटकी काकी, तो मने मानी गई भूखे, खुश ही भूखे माँ। अच्छा, ई कौने अलंग से तू ये तना सोच ली हो कि तहार परिवार इतना नीक है? मने वे भूखे खुश रही हैं, हाँ? कि चली गई आग लगावे खेते तक बड़की माई लगे गई हैं। हाँ। हाँ, कहा थी, अब बाट बिकिन के अंधा वत्ते करो, वही लायक ही। अगर हमरे लोग को बाँटी भी है ना, कहूँ कुछ पकड़ लियो, अब बढ़िया खर्चा चलावा जाए, जाने, दिखा दिया जाए इनके लोग का, कि देखो जिया खाए ढंग है। अरे बाप रे, इतना उनके लोग होई गए, हाँ? हमरे लोग का कुछ समझते नहीं है, साल भर कमाई का हम खमान जान है सबका, ओकर एहसान क्यों नहीं मानत है? ऐसे परिवार का मनई जब नहीं समझता है कि हाँ कितना थाम है, कितना नहीं, तो खल जात है, और खलह पर मनई ऐसन होई जात है, जैसन होई गवा हमरे लोग। अगर उन्हों लोग माने के तैयार हो कि हाँ चलो बाबू नरदवा कमा के साल पूरा खर्चा देखे रहा, तो इतना जो तनिको झूठो कह दिया करे तो हम खुश हो जाई, नहीं कहे वाला हूँ। क्या कितना करे सबसे फूटा पड़ा है ऐसे सबके हो। हमरे भी परानी इतना करा जात है, हमरे लोग नाई केहू नीक लागा जात है, और जे नाई करत है ते बहुत मीठा नहीं तान है, इनका मेहरारू हरदम नैहर में रही नहीं, और उनके इतना नीक क्यों नाई है, उन्हीं नीक लागत है। इसने चलो तो मन कहा तो झोंक दी उन्हीं लोग देखा सुना, बांट दिए तो बांट दिए, जा अपन निपटावे सब, बहुत सब नीक है ना, बदियम देख लियो, जेकरे साथ में जे रहा लागत है, तही तक दुश्मन देखाए लागत है। सही कहो। अच्छा तो सुनो, ई का करत रहो मोबाइलिया लेके? अरे का करत है, अपने नैहरे दू टोक बतुआए का अपन जीव हल्का करत है ना, और का? अच्छा तो ठीक है। ठीक का हो भला भइल, हमार तो दिमाग पंचर होइ गए है घर में। अब उती हुई है लश्कर लइका लड़े। अरे तो लड़िहे तो लड़ियो, कौन सा हमसे कम ही हो तू? हाँ तो है। या, देख लो छोटके काका, छोटकी काकी तुम देखत हियो, इनके लोग खाली सूट शर्टिंग दिन भर बदलत हैं। एक वीडियो में पहिन डारे हुए हैं कम से कम पाँच छह सेट कपड़ा, एक ठो पहिन के घिर्राए थे पूरे वीडियो में। हे देवरू, जवन कहा तवन कहा, पहिना ओढ़न निहारे ना हो, देखो कहा था दिन भर सूट शर्टिंग बदलत हैं। पहिनी थे तो अपने भतारे कमाई के हो कौन नाई। जाओ तुहूँ कमा के पहिनो, हम रोके हई। छोटके काका हो कह दियो ही कि जबान संभाल के बोला करन के, जबान बहुत बढ़ चुका है। मने हम केहू के बल पर पहिनी थे, केहू से मांग के पहिनी थे। हमरे लोग का मरद ये मालूम है। हाँ, पहिन तो है, थोड़ बहुत बचाओ तो है, जितना हमरे कमाए में आटा था। केहू से खर्चा मांग के नाई चलाई था कि कबो केहू के आगे मुंह बनाए के रुपया मांगत होई। मरे जे भरे हमरे लोग अपन धरे हई, भीख नाई मांगे के परी केहू से। ऊपर वाले चाहिए तो खाए बिना मरब नाई। तना ढाके के कपड़वा रहे, तन ढाके के ठू कहावत कहा, तन ढाके के बस्तर, अब पेट भरे के भोजन, अठू छत। हो, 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 हो। चुप रहो हो, वहाँ नाचिक जुआ कर, कौनो तमीज तन के है नहीं कि कहूँ से फूटी कौड़ी कमा ले, तो हम तुम्हें बिचकइबे करिए। अरे मने तोहरे ही दू जने बजबो कि हमरो लोग का कुछ सुनबो, हाँ? ई खानवा काहे नहीं बना पाऊ नरदा है, हम तुमसे पूछी था। अरे हमसे पूछो तो हम ही रोज बनाए थे का छोटके काका, जौन मेरे का बात कही करा तो कुछ समझ में ना आवत तहार बात। तब क्या पूछा, घर का गार्जियन हुआ तना नहीं पूछ सकत है, हाँ? छोटके काका से कैसे बोले का, छोटकी काकी से कैसे बोले का, अपना पहले तमीज सीखो। तमीज अमीज कुल है हमरे छोटकी काकी। तमीज है तब तो कही थे, मने हम बनाई थे रोज जौन हम जानी, जब बनावत है तेसे पूछो। हाँ, हम बनाई थे, हमसे पूछो, हम नहीं बना पाई। तब का तोहार मुँह निहारे कती तुहाँ सब लइका आवा है अब की, हरदम तो रिसिया रिसिया जाए लू। हाँ, तो मने मनई नहीं हुई कचाप नहीं है का, हमार जीव जांगर नहीं तो समझे वाला है तोहरे घर में। किया नहीं समझत है, हाँ? किया नहीं समझत है आखिर? देख लो छोटके काका, हमार मेहरारू नाय करी तो नाय करी। साल भर कमाए के घर का खर्चा हम दे चलाएन है जब, तो क्या हमार समझा है? आज तक कुल तोहरे लोग के केहू के पूरे परिवार, इतना लंबा परिवार यापन है, केहू के जवानी में नाई है कि एक साल ना रहा पूरा खर्चा चलाए रहा बेचारा। झूठो जो कह दो तो खुश हो जाई। हाँ, वही अंतियन लालटियन, सगरो टहल को हमरे मर्द दौड़ दौड़ करत है। हन्ने तो जैसे मुँह बाएं खड़ा है, कोनो मतलब ही नहीं रहत कि उन्हों माई दादा तोहरे लोग हो, खाली बतिया से मिठवाए रहत है। हाँ, वही बात ही से मिठवाए देता तो तोहरे लोग सोचत हो कि हमारी है नीक है, ऐसे ही तैसी क्यों नहीं है? हमरे लोग खाली यह नाते करी थे कि ऊपर वाले कुल देखा था, जे जैसन करी थे तैसन भरी। अभी जवानी में ही आग मोत ले, बुढ़ापवा में ही जब खटियावा सब धरी है तब पता आए लागी। चलो, एनहन दोनों परनी है बौरान है। आओ चलो चली प्रधान लगे तो, चलो प्रधान लगे लाओ और यही लगा रे, यही वक्त निपटारा कराओ। अब एनहन का बांट करा हम छोड़। हाँ, तो वह तो कही थे, बगैर मर्द के अगुवाने ना कुछ होई। मेहरारू चाहे फटका करा। अरे बाचिर कहा, आ, चला जा। सही कहा था तोर काका। ये रोज रोज के करकस से कचाए गए है, इतना काम करे के बाद एक और हम लोग को भोजन चाहिए, वो ना मिला है। बड़े हखब्बू परिवार है, इनके लोग का खाली खाए खाए करे रहा, वह चाहिए। अब देखो प्रधनवा सार का कहत है, इन्हीं लोग के फेवर मा रही, 40-45 वोट पाई, और हमरे दू जने के फेवर मा का बोली, खाली हमसे तुमसे दुई वोट पाई। सही। तो अब जान सुन लिहो कुल, बताए दिहन प्रधान, अब तनिको ना देर करो, चलो घरे। चलो, चलो, मने काहे नहीं चलब, मने ऐसे करे के चाही उनके लोग का। चलो, हम कहूँ कहूँ डेराई था। चल रे बाऊ नरदहवा, चल, अब प्रधान का कुल बताए दिहा गा है, जान सुन लिहा है, अब आपन वाली करिहैं, जौन करिहैं ठीक है करिहैं। तब आओ सब चलो। यह देखो, देख लो प्रधान जी, ऐसन तैयार होइ गए सज बज के इनके दुई परानी कि जान परत कहूँ पार्टी में जात हैं। या मोरी मैया, हीरोइन घत साड़ी पहिने ही, फ्री अचरा। तो का है फ्री आंचल कइके पहिन ही, हाँ? हमरे दोस्त के बेटवा के बर्थडे है, कहे रहे अपन मेहरारू लेके जरूर आयो, तो ना लेके जाई? बड़ा अड्डे बड्डे वाला बना है। अड्डे ना बड्डे, पहले है निपटारा होई, आज बांट बखरा होई जा, तब तोहरे दुई परानी चाहे जहाँ जाओ। कहो बाबू, ऐसे बउराए के चाही, आय? इनके लोग जब खेत बारी के कुल संभारे हैं, देखा तो तोहरे 40-45 परिवार तोहरे पूरे खानदान मा सब हो, केउ खेत में काम करत है, केउ चौवा चांगर संभारे है, केउ लकड़ी कंडा ढारत है। तो मेहरारून का अंदर का काम हो कि पतवा उतवा हुआ, दुई कोर बना के दे इनके लोग का। और नहीं तो इन्हीं लोग घर में कराए, कहे तो तोहरे मेहरारू खेतवा में करे। अरे हाँ, जौने खुश रहे। प्रधान जी, हमार मेहरारू खाना नाहीं बनाई। तब बाबू तू ही बिगाड़े हो, तू जब कहत हो तो कहबे करी ऐसे। नाहीं प्रधान जी, वे काहे बिगाड़े हैं? हम उनसे कहे है कल नाहीं, नाहीं बनाई, तब वो कहा था हमार मेहरारू नाहीं बनाई। तब आखिर में बनैबू नाहीं तो करबू का? देख ले भाई प्रधान जी, हंडा खखरम खाना बनत है घर में, हंडा खखरम। और यूं बड़ा बड़ा माजक परत है डकचा डकची। और हमरे काम करत करत है आशा धई लेत है, हथवा बड़ा पिराए लागत है, बुखार चढ़ जात है। जान परत है जैसे गौने दुल्हन उतरी है, जैसे गौने दुल्हन के है रसवा चढ़ा रहा था, उठक ना भी ना मना करत बुखारिन बुखारिन दहिया रहा था। अरे अब हम ई कुल का जानी गौने दुल्हन का कौन मेर देह पिरात है। हाँ तो जो नाहीं जानत है तो बताइ दिहन प्रधान जी, अब जान जावा आज से। और अपने मेहरारू से पूछ ले जी, गौनवा उतरी रहू, गौनवा रही है तो कौन मेर देह पिरात है बिना उठे के बाद। ऐसा है रासा ऐसा हो जाई और जान परी कितना बुखार चढ़ा, कितना काम करके थकी है। हमें तो आधा सनकही देखात ही। का बरबराने प्रधान जी? अरे अब प्रधान का बरबराइबू तू, रोक लेबू? हम कुछ नहीं बरबराई थे, यह कही था आखिर चाहत का हो। तो जब नाई निभई, कि बनायो खवाए ना सकत ही, तो लियो भैया बाँट। हाँ, ठीक है, ठीक है, तब बाँट दे, हमारा लंग दे दे कोठरी ओठरी जौन हुआ था, हम तो चाहित है। बाँट दो हो बाबू झिंगुर, और अपने भाई भौजाई सबका इकट्ठा कइके बाँट दो। बाँट तो जाई, लेकिन एक कोठरी से ज्यादा ना हिस्सा दिए बन हमरे लोग। अब अंगना में से पातर का एक ओर से निकरे भर राह दिए, हमरे लोग के ऊपर परग ना फनी है कि फैला हरिया रहा। हाँ, सही कहो, बहुत सही। वह दवाई है इनके लोग का, और कौन दवाई है? अच्छा, तो छोटके काका आज नरदाहे इतना दुश्मन होइ गए हैं कि एक कोठरी दिए थो, सलिया भर कमा खवाए हम सबका, सलिया भर। अरे प्रधान जी, अब कहबे तो कहबो कि कहा था, अब हमरे गलतियाँ तुहूँ देबो। एक साल कमाए के बीते पूरा परिवार का खवान है, अब आज तक उनके एहसान नहीं मानत है, ना कबो कहा। ए तो भाई, मने के नहीं जात है कमाए, परिवार चलावत है, कौन बात है? रहे देहो प्रधान, जानत है कि उनके लोग का खुश राखब तो झउआ भर वोट मिली, हमरे दुइ जने खुश रखिए तो खाली दुई वोट मिली। आ वोट जाए तेल ले, हम इंसाफ भर बोली था। हमरे लोग जाई था आज पार्टी में, और हमरे लोग का हो जाए देर। हाँ, जब पार्टी मना गई तब बिहान बाँट होई। कुछ ना कुछ नहीं, हकुल मनसूबा बना रहो कि आज बढ़िया बढ़िया खा का चुपाई मार के सूतो, भिन्न नहीं बाँट होए। आज का आ जाए, आर्टी पार्टी मना का अपने कोठरी में सोए, भिन्न नहीं से मतलब ना राखो कोनो। ठीक है तब। चलो, जौने मनसा सबका है, वह सही है। चलिए तो बाबू ना, हम हो जाए कचहरी। और प्रधान जी, इहो उनके लोग से कह दियो कि एक ढूर एक पाई एक अनाज है, तनक ना कुछ दई जाई, आपन खरीदो खाए। काहे से यसो, जब से खेती कटा है, जब से खेत बारी हर कुछ संभाल जाता, तब से इनका मेहरारू पाँचों दिन खाना बना के नाई दे, भी नहीं रे, रिसिया रिसिया गए रही, बड़की जीजी बना के हमरे लाई हैं। हाँ, सही बात है। अपने अनाज पानी व्यवस्था तोहरे लोग कर लियो। हाँ, हाँ, ठीक है, हम एक बोरा चार बोरा गोहूँ अपने नैहर से ले आए, हमार चली। वो बाबू कुल मा तैयार ही, चलो तोहरे लोग अपन काम देखो, चलो हो। अब देख लिए छोटकी काकी नीक है, जब कटी छड़ी तब बजी नगारा, जब अपने मर्दे नहीं बना के दी है तब नरदाहे भैया कुछ ही है ना। तो ये तो है ही है, कहूँ बना खवा वाली नहीं हो। यही मारा तो बाटा का है बउराऊ कि मजा लिया जाए, चलो।